मारबे हमें। देखा लेबे को मरबो हमें। का के? तो हम आई अब कहता छोड़ दे, गिरवनिया ना पकड़, गिरवनिया ना पकड़, घुआ दे बापा। अरे, अरे, अरे माँ, काट रुक दे। अरे बाबू, तू अपन जगह, जगह ले ले भैया, मैं ना चाहिए था, अरे बाबू। ये बड़का ऊ संदीप बाना घूमत है, ये बड़का ऊ बाना घूमत है। जहाँ देखो यार, कहूँ यार नलिया, कहूँ हर कंडौरा, कहूँ हर छपरा रख रख के बस जगह छकावे कहि दो चारी ओर। ये गाँव के चारी तरफ कहूँ यार, कहूँ हर सोचते कि चारी तरफ हमरे जगह है, हमरे जगह है, यार वार सब छकाए बहाए देते हैं हमार। ये हमार जगह है। ये बड़का इन कमलेश बना घूमत है, ये कहते हमार है। अब हम कंडौरा धरे न कुरिया धरे, यहीं रहबे। उखाड़ लेबे, उखाड़े खुद। जय बाल देखो नोट ले। ये डरे आज तुम तू हमार जगह लेबो। आओ लिहो हमार जगह। ये हमार जगह है, मेरे पुरखन के हुए, माने हम कंडवा धरे न कुरिया धरा, सफाई से। आओ, लिहो, ले लिहो, आओ। अब बताए तू काम, आओ। मार दे पंप संदीप, तू फूल गए हो कमलेश हो। इनका कमलेश बना घूमो। मार दे, मर गए, आए जे तो किनारे का। ले। अरे कमलेश भैया। आए बाबू। अरे उ संदीपवा है ना? हाँ, हाँ। तोहरे जमीनिया में एक हाथ घुसा है। हमरे जमीनिया? तब और का? एक हाथ कब्जा किया है लेते? पूरा सफावत है कि अब हम आपन ही कंडौरा धरबे। घर के पिछुरवा? हाँ, तो का गरियावत है खूब। का कहते? वो कमलेशवा हमार का कैली, ई कैली, उ कैली। अच्छा। नोच बहाई दे, पंप मार दे, फूल जइहें। वही देखो, एक चक्कर यह देनी देखो, कंडौरा रखिन भैया, इहो हमरे जगह में, तब उनका कुछ नहीं बोले। वही के हुआ, तब कुछ नहीं बोले। हाँ। और उन्हें और चली थे ना, उनके ना डाय के खड़ी हवा झनी है, लठिया लेके कहीं तो आज खाई बहुत उल्टा सीधा कहत रहे। का कह रहे? कि अब कहा उन्हें कहे मारे पंप फूल जाए, कमलेशवा का। तो वह फूले ही कि तो हम आज उनका अगुवाई देबे। जहाँ देखो भैया, जहाँ तनी भर पहले जानतो का करते हैं? हाँ। घास कटी है, सफाई है, जब कोई नाई बोलत है, हाँ। बस वही वहाँ आपन कहूँ मंडिला रख दे हैं, कहूँ कुरिया रख लिए हैं, ऐसे रख के और सारा वो समझत है कि आसपास जितना है सब उन्हें के। सब उन्हें। अब जब उनका ही हो तो हम कहाँ जाबे बताओ? हाँ, गाँव दियो, बस वो छकाइन ले। इन्हें हम कहे कहते कि हमरे पुरखन के माल हुए। अच्छा। तो हम ऐसे चला जाए दियो? नहीं तो उनके बाप दादा मने उनके बाप बैनामा करवाए हैं का? के करवाए हैं? वो हमरे नंबर मा, हमरे हद मा है। हम उनका घोज बोझ कहे तो आज उनको हम मोर ससुरों का आज में खड़ा बियड़ होइया का जान लियो, उनका संदीप बनी घूमत है वो। का गाली वाली देत रहे हम? तब हो, वो सफावत है वही। आज कंडौरो उनके हम बाहर आइब। उनका अगर वो आइ गए ना, तो उनका तो मरबे करब, एक ठो उनके वो जो हैं, निकलते घुघटारा उनके घरा से। उनहू कहीं आज हम यही डंडिये से नहीं, आज लगाए हैं एमा कड़ुआ तेल, अघुआ देबे के गिर के दिया सोच के तब छोड़ब। एका जाने, हाँ। लाठी ज्यादा मारब आज, और देखाई 9 महीना के बाद। मारब आज 9 महीना बाद देखाई। जब केहू केहू होई तब चल, कहाँ सफा तो घरे पीछे? हाँ, वही बगलिए है। अच्छा तो चल तो भैया, तू बता दे। सीखता ही आज अघुआई देब, या तो आज ये रही है या तो हम रह दे, का बताई देते। ये का सफावती थी, का सफावती थी? ये का मने तोर बाप बैनामा करवाए हैं जगह? मने अबही कंडौरा रखी तब कुछ नहीं बोले, फिर ये कहते सफावती, काहे सफावती, काहे सफावती? काहे ना सफाई? काहे ना सफाई? काहे ना सफाई भाई? अरे, कहे का, उसका पे खड़ी है, जब तू कहीं का प्लीज भैया, अब समझा ले, अब मत, मत, छोटे, छोटे, तो का बोला, यार, दिमाग मा खराब, हमार जगह तो हम सब तो के सफाई? तोहार जगह? तब और का? मने तोहार बाप बैनामा करवाए, हमार हमरे बाप बैनामा कराए है का? संख्या, ये हमरे नंबर मा है, नंबर मा। जान तो आबादी होए ना, तोरे गाटर संख्या ना, हमरे अगुवारे पिछुआरे हम सफाई, तू के सफाई हो? का हुआ? हमरे अगुवारे पिछुआरे तो के सफाई है का? के सफाई बताई के सफाई? के सफाई? के तोहरी माँ की ताका ना का तो हम छोड़ देबे। के? हम अब तो खा जब अगर जान लियो, तो समझ लियो तू अब। तू बेटा, तू अब रहे ना पैबो, तू गाँव में रहे तो तोहे देखाई रहबे गाँव में, कई लोग एक तो दादागिरी करत हो यार, ऊपर से झगड़ा। दादागिरी का? यार, तू ना बोलो लो ज्यादा, समझो? हमार ना उनके तरफ हमार जमीन, प्लीज, ओका हमरे साथे आए, बोलो ना। साथे। अब पे कहते, अबे तक हमरे साथे रहे, आए 2 रुपये। माँ। आए थे, बे, बुला लेके आए थे। बुला, बुला, जगह बुला के, जा, जा। प्रधान चौकीदार, जगह, विधायक, विधायक जगह बुला के, जगह बुला लेके आओ। अबे अघुआ दे बात। विधायक ने बे बुलाए थे, तू बहुत कनिया चढ़ा हो। बुलाए थे बे पुलिस अब। तोहरे बताइए बे। हाँ। सतवा उठाइए तोहरे ऊपर, तो पता चली तहार। हमरे नाव ये पूरा, हमरे गाटर संख्या में है, हमरे दिखाओ। खतौनी में है। दिखाओ तू। का हो? लेके आओ, दिखाओ। दिखाई? दिखाओ तेरे गाटर संख्या। के दिखाई? तू कानूनगो हो, तू जज हो, एसडीएम हो, हम रखब, जौन करे कइले जाओ, रखबे? खराब। कइ दो सफाई। हम कहे तो प्रिंस अब्बा इन्हें मार देब, अब्बा डेढ़ हो जाए, अब्बा इन्हें मार देब, तब डेढ़ हो जाए, कट बता दी। अब्बा घुमा देब इनका हम। कइ लो जौन करे को हमार, जाओ। तू चला जाओ भैया, चला जाओ। कुरिया रखब, कुरिया भी, खाना बनाई भी रहबे। कइ लो जौन। तो यही तोहार कब्रिस्तान बनी, यही कब्र बनवाए, कुरिया तू रखो, वही दिन तोहार लहास गिरी यही। एका तू जान लियो, कुरिया रखो, रखो तो कुरिया, रखो कुरिया। रखब कुरिया, चलो। रखब। जरा कहो जौन कइ लो। चलो तू, चलो थाने में, हम, हाँ, चलो। देख लो, तनी समझाए दो इनका जाए। इनका ना बतइबे हम। तो हमार कलरिया काहे पकड़ लिए हो? तू काहे कुल का साथे लेके अपने आयो? तो डरा के रोवे काहे ला बिटिया में? अरे हम रोएन कहाँ है? तब और का? मारिस कि ना हमें? तो का अब हमारी, तू नहीं मार पा रहा? साले तब तू उनके साथ अब मारे। बिटिया में, "तेरे बापा बनाए बापा।" ये का हुआ? इनका जाए के बताई थे। तो मारबे हम। देखा लेबो को मरबो हम। का ते? तो हम आई अब कहता छोड़ दे, गिरवनिया ना पकड़, गिरवनिया ना पकड़, घुआ दे बापा। हमारी, हमारी। घुआ दे बापा, जा। हमारी। तो हो जे माँ का साके नको तो। ए भैया, ए भैया, हमें छोड़ दे, छोड़ दे, दिमाग मत मारो रे भैया, दादा, छोड़ दे। पकड़त हो तू। अरे, अरे, अरे माँ का तो, अरे बाबा, तू अपन जगह ले ले भैया, मैं ना चाहिए था, अरे बाबा। पीछे से मर तो माँ का। माँ का। वैसे तू ऊपर का है। तो तू जमीन कब्जा करी ऊपर से नहीं, हमारे जमीन हमें का ही मारा थे झगड़ा का। वैसे तू ऊपर पाता रहा, हुमक दे। उठ, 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 जा बुला ले, जा कपड़ा को, जा। तेरी माँ का। ए भैया, ए मारो ना, मारो। अरे, महतारी तेरी माँ का साथी ना। ए भैया, तू पगला गया रे, भाग, हम मार डाली। अगुआ तो छोड़। पगला, पगला। हमारे जमीन कब्जा ए, कमलेश पगला लगी हो भैया। ले जा। ले जा, का गोंडा भर्ती कराओ, ले जा। उनका सांस फूल गया, ससिया फूल गया। आ तो हथवे गोड़ा तू दिन है। तुमका चीर घर भेजवा के तब छोड़ब। तुमका लहास बना के तुम मार अभी यही जमीन खातिर कब्रिस्तान बनी है। तू जान ले। ले ले भैया, अपन जमीन जगह हम जिंदगिया रही तो फिर मिली। ले ले। तो देबे कर। ले भैया। पहले दे देते तो। आओ, आओ, दे खड़िया दिया होते ना, जमीन लियो। तोहरी माँ का साकी नाका करूँ, गोंडा बलरामपुर बहराइच।